अरे लाइनमैन भइया, ई कपड़वा उपड़ा उतारे खरिहनवा में का करत भइया? आजकल छुट्टी चलथे का बिजली विभाग में? तुहाँ यह मेर कबो देखेन नाई, कुछ माजरा होइ गा का भइया? का कहि देई काका, कुछ समझ में ना आवत। कौनो चपराहा लड़िका हमरे पानी के टंकी में मिर्चा के पाउडर डार के चला गए है। अब हम वही नहाए लेहन है काका। अरे पूछो न का हाल है, निचवा ऊपरा कुल बरा जात है, रहाइश नाई होत है काका। मने यह कौनो चपराहपन होए, हैं? यह मेर शोभा देत है? ई तो बड़ा भारी जुलुम होइ गा तोहरे साथे लाइनमैन भइया। मने ई कवन तरीका होए लड़िकन के, बताओ ई है। एक तो यतनी खतरनाक गर्मी और ऊपर से मिर्चा के पाउडर। नहाए के पहिले तू धोयो जरूर होई वही पानी से, तब तो भइया नाई रहकुत होई। बहुत लागत है मिर्चवा देहिया भरे मा। परपरात होई देहिया भर भइया, मने रहकुत न होत होई। हम एक दाईं यह मेर के माजरा झियल चुका हन, लेकिन हम खाली मुँह धोएन रहा भइया। और तू तो निचवा ऊपरा कुल धोए डारे हो। यकर तो बराबर सजा मिले के चाही गाँव के लड़िकन का। अच्छा तू कुछ टेम दियो, हम पता लगाए के तो रहब कि एमहन केकर केकर हाथ रहा। तू कौनो दवाई बताओ काका, पता जब लगइबो तब लगइबो, अबहीं हमार परान निकरा जात है यार, बिल्कुल बर्दाश्त नाई है। उ मिर्चा होए लाइनमैन भइया, उ आपन रंग देखाए के तबै मानी। हमार तो कहब है कि 4-6 घंटा तू ई तकलीफ झेल लियो, तबै तुहें समझ में आई असली चीज। जैसे आज तू पहली दफा तो यह मेर के तकलीफ झेलत बाट्यो, यही से तुहें कष्टवा ज्यादे होत बा। बाकी पूरा जवार, पूरा इलाका का एक एक आदमी तोहरे जात खास से सारी गर्मी है तकलीफ झेलत है। जब तू पूरे इलाकवा के एक एक मनई का सारी गर्मियाँ कलहरे डारत बाट्यो, तब आखिर तुहूँ का तब ओकर एहसास होए के चाही। ई सारे इलाका के सराप के नतीजा होए जौन तुहें मिला है। तो हम तो कहित है कि एकर तू पूरा आनंद आज उठाए लियो। जौने बिना मतलब का बिजली काटे के पहिले तुहें यह चीज का दर्द महसूस होए भइया। ई कौनी मेर बतुआत बाटे तू काका? कुछ हम अपने मन से थोड़ा बिजली काटित है, जतनी देर सप्लाई रहत है वतनी देर करंट देइत है, जब सप्लाई न रही तो कुछ अपने घर से थोड़ा बनाए दे दिया बिजलिया हम। एकर माने ई थोड़ा भा कि तू हमें मिर्चा से और तेजाब से नहवाए देबो, हद बनाई के। नाही लाइनमैन भइया, ई बात तो तोहार माने भरे खइया नाई है हो। मने पिपरे पाता डोलत देख लेत हो तो बिजली काट डारत हो तू खटाक से। अब 2-2 घंटा देत हइये नाई हो, ऊपर से ही नौटंकी बतुआए चले हो है। ये गलत बात करत बाटे तू लाइनमैन भइया। मने जिला के मुख्यालय पर जाए के देख लियो, 24 के 24 घंटा सप्लाई रहत है। मुश्किल से एक आध दुइ दाईं कटत है, और कटती है तो तुरंत आइ जात है। और हियाँ गउँवा में अबहिं के नाव नाई लियत, ऊपर से कहत हो सप्लाई नाई रहत। एक पाँत में दुई भाँत वाला काम बिल्कुल वाजिब नाई है, और जब गैर वाजिब काम करबो तो बिल्कुल तुहें झेले खरती तैयार रहे के चाही। ई बताओ कि तोरे सब हमार तकलीफ जाने आए हो हियाँ कि ताना बोली मारे आए हो हमें? अगर यह मेर के बात हो तो चला जाओ, हमरे ऊपर जवन पड़ा है तवन हम झेल लिया, बिना मतलब के चिकोटी न काटो, बर्दाश्त के बाहर है सारा मामला। यह अबहीं जवन तू कहेव है ना, यही मेर पूरा गाँव यही गर्मी में फटकत है, पसीना झुराए के नाव लेते नाई है। जब तोहरे मन में कौनो दया भाव औते नाई उनके सबके लिए, तो आखिर वह सब तोहरे बारे में काहे के सोचें? हमरे जरे पर काहे नून छिड़कत बाटे हो काका? तू चला जा, तोहरे गोड़े गिरित है, हम बहुत परेशान हन काका। ऐसा लाइन पैड़ा सब पुरान बिछा हुआ टूट फाट रहत है, यही से नाई सप्लाई ज्यादा दिन जात, कहूँ गिर पड़ जाए, केहू मर गिर जाए तो हमरे सबका जिम्मेदारी जवाबदेही हो जात है। एका समझो, अब जाओ यहाँ से, हमें माफ करो भइया। अब तो भइया हियाँ घर छावे थोड़ा आए हैं हमरे सब, लेकिन जैसे तोहरे सब आपन काम पूरी ईमानदारी से करत नाई बाटो, सौ का सीधी बात यह है। तोहरे सब गाँव के बेरोजगार लड़कियन का खंभा चढ़ावत हो, उन्हें सिट डाउन देत हो, वो बेचारे 2 पैसा के लालच में हर बाहर दौड़त घूमत है। जब तोहरे सब आपन काम करबो तो लाइन ठीक रही। अब एक बात और तुहें बताए देत है, अब जैसे शुरुआत होइ गए बा ना, तब संभल के रहो, बच के रहो, काहे से गर्मी बहुत ज्यादा है और गाँव मनई बहुत परेशान है। मौका हेरत रहे, अब देखो मौका मिल गया, तुहें बिदाई दीन धई के। हाँ, बिल्कुल सही बात है। जैसे तू अपना तो एसी में बैठ के ठंड ठंड हवा के मजा लियत हो, अब जब गाँव मनई तुमसे पूछे जात है बिजली उजली के बारे में, तो वैसे यह मेर अंगिरात हो जैसे कि तू बिजली के तारे आपन चूतर घसट के बिजली पैदा करत हो। तो भाई, यह मेर के हरामखोरी के तो इहै सजा मिले चाही जवन तुहें मिली है। अब एक सबसे महत्वपूर्ण बात तुहें बताए देत है, आज से या तो तू बिजली के सप्लाई दुरुस्त करो और ना यह कुल दुर्घटना के लिए भैया तैयार रहो। अरे अब चला जा बताओ काका, काहे एन्हे चिढ़ावत है बिना मतलब के? एक तो वैसे पूरा घर खोपड़ी उठाए हैं सबेरे से, और ऊपर से तोहरे सब पहुँच गया है जमराज बन के। ठीक बाय लाइनमैन भैया, तो हमरे सब जाइत बाय। अब तू एक काम करो, थोड़े कोलगेट ले आओ, पूरे देहिया भरे में चुपर लियो, बड़ा राहत हो जाई तुहें वसे। हाँ, हो सकत है थोड़ा बर्फ लइ लिहो, वह रगड़े आराम रही, लेकिन बर्फ कहाँ पइबो जब तू गउँवा में बिजुलिया देते नाहीं हो, तो बर्फ जामी कैसे? अरे हम मस्किनवा से मंगाए लिया। सांसद जी, यस है कि जौन देसी घी से बने वाली बिजुली है, यसे हमरे सबका गुजर बसर नाहीं होइ पाई, बिल्कुल कौनो कर्मे होइ नाहीं पाई। यका तुहीं झेलो, तू बड़मनई आदमी हो। हम्मे सबका खातिर तो वह पानी वाली बिजुली तू बंदोबस्त कराइ दियो, जौन कम से कम 4-6 घंटा रहे और हमरे सब दिन भर मेहनत के बाद रात में चैन से सोई। नाहीं तो यह विद्युत उपकेंद्र के घेराव हमरे सब ऐसा निरंतर जारी राखब, यक्कौ इंच यहाँ से हिलब भर नाहीं। हाँ सांसद जी, काहे जैसे तू अबहीं हियाँ ठाड़ हो, तो ये जौन जीआई साहब तोहरे पिछवा लुकान है, एकदम गऊ लागत है। अब जैसे तू यहाँ से चला जाबो, तैसे ये ससुर यह मेर अंगिरइहैं, जैसे लागी कि बिजुली के तारे पर आपन चूतर घसर के ये बिजुली पैदा करत हैं। अब ई बात हमरे सबका बिल्कुल बर्दाश्त है नाहीं। जब अब घर घर मीटर लाग गए बा, सब बिजुली का बिल पेमेंट करत है, तो सुविधा चाही, हर हाल में चाही। अरे, तो इसमें इस बेचारे की क्या गलती है? इसको काहे बलि का बकरा बना रहे हैं आप लोग? जैसे सप्लाई जितनी देर तक रहेगी, उतनी देर ये देता रहेगा। अब सप्लाई ही नहीं रहेगी, तो कहाँ से बिजली दे देगा ये? सांसद जी, यस है कि जबरई न बतुआवे का बताइ देइत है। अबहीं 4 महीना पहिले तू हाथ वाथ जुअर के एकदम गऊ बनि के वोट माँगे आए रहा, तब ई कुल नाहीं तोहरे सुधि रहा। अब हमरे सब वोट वोट दइ के तुहें सांसद बनाइ दीन गए, तो तू जात फट से अलगट्टे ठाड़ होइ गयो, हाँ? ई कुल बात चल ना पाई, नाहीं 5 साल बाद फिर नंबर आई, फिर हाथ जोड़ के यहीं अइबो तू। अब इहै कुल करे के रहा, तब का पहिले सोच लेते हो, हमें लोग का करे तुहें वोट दिया, केहू तेज तर्रार आदमी का जाए के दिया, जे आपन ते का घूम फिर के हमरे सबका बिजली उजली के व्यवस्था दुरुस्त करावत। है सारे कहिया बताओ, पूरा देही से पसीना झुराए के नाव लेता ही नाहीं है, देहिया भर एकदम उसनी उठत है यही गर्मिया महिया। ऊपर से ई सब ज्ञानबाजी हमें नाहीं बर्दाश्त है, हम यहाँ से हिलब भर नाहीं कि तब बिजुली के व्यवस्था दुरुस्त कराओ। हाँ, तो कपड़ा उपड़ा निकाल के काहे चले आए हैं आप? कम से कम सभ्य नागरिक की तरह पेश आइए। अब ये कोई बात थोड़े होती है कि बिजली नहीं आएगी तो आप इसका घेराव कर लेंगे, आप इनको काम नहीं करने देंगे। कपड़ा पहिरी, हे महाराज, जास्ती न बतुआ भाई। जैसे हम सांसद तो हुए ही नाहीं कि सरकार लाखन रुपया ढकेले दिए थे, ठेका पट्टा वसूली हर जगह से रुपया आवत है। हम गरीब आदमी हैं, वह पालिस्टर वालिस्टर खरीद पाइत है। जो यह गर्मी मा देही परत है, तो लागत है जैसे चरसा निकुल जाए, यही कपड़ा पहिरे के बात न करो। हमें खाली बिजुली चाही, वह पानी से बने वाली, जौन कम से कम 7-8 घंटा निर्बाध गति से मिला करे, हम चैन से सोइ लेई। एकरे अलावा हमें तुमसे कुछ नाहीं कहा के कौनो उम्मीदिया नाहीं है, तब कहब का? खाली इतना ही कृपा दृष्टि तू हमरे ऊपर कर दियो, जैसे यह ग्रामीण क्षेत्र के जौन बुजुर्ग आदमी है, वह 10-5 साल सुख से जी लिहे। अरे तो भैया, उसके लिए ये जेई साहब को काम करना पड़ेगा। जब काम करेंगे तभी तो सुविधा सुचारू रूप से मिलेगी। अब काम करने नहीं दे रहे हो आप लोग, घेर के बैठे हो ऑफिस, उसके बाद बिजली भी चाहिए आपको। अब ये दोनों चीज़ें एक साथ नहीं हो पाएंगी। काम करे देई, मने यह काम अउ करत है? कहाँ से बतुआत हो तू साहब? मने यह सार जब पिपरे पाता डुअल जात है तो बिजली काट डारत है खट जनी। दिन भर में 4 घंटा दे हैं, वहाँ 40 दाईं कटी हैं, यह काम करत है। ई कुल बात तो गलत है, टोटल गलत है। काहे तू हुआँ बैठत हो अपने कार्यालय में, तोरे हियाँ तो जनरेटर फनरेटर सारी सुविधा है, चौबीसों घंटा सप्लाई रहा, तब तू का जानो गाँव के मनई का तकलीफ। यह बहुत बड़े कमकर हैं सार, दिन भर अखगाई नौमुताई खाली दिन पार करे आवत हैं हियाँ, काम वाम करे नाहीं अउते यह। गाँव में जौन बेचारे पढ़ा लिखा बेरोजगार मनई घूमत हैं, उनसे काम करावत हैं यह। वह बेचारे खेते खेते खंभा खंभा फांदत हैं जाए के, और वही खातिर 30-40 दाईं दिन भर में सेट डाउन दियत हैं। यहीं बैठन बैठे पूरा इलकवा चरि लियत हैं ये साहब। ऊपर से सांसद जी कहत हैं कि ये काम करत हैं। अरे ये ससुर कामचोर बैलर जो कमवे करत होते तो मने सप्लाई का ई दुर्दशा रहत? हाँ, बता, खुदै बताओ आप। सांसद जी सुन लीजिए, आपके सामने कैसे कैसे अपशब्दों का उपयोग ये लोग कर रहे हैं हमारे लिए। अब सोचिए आपके पीठ पीछे कितना गरियाते होंगे। मतलब ऐसी भद्दी भद्दी गारी ये लोग देते हैं कि बिल्कुल जान लीजिए बर्दाश्त से बाहर हो जाता है हमारे लिए। भगवान का धन्य मनाओ तू कि खाली गरियाइत बाय हमरे लोग। जउ बिजुली के सप्लाई में सुधार न कइ लिहो अगले 4-6 दिन मा तू, अरे तो तोहरे वही बाईं कनपटी प वह झापड़ मारब खींच के ना कि उमिर भर नाहीं सुन पइबो एक काने से तू। देखो यह जबरदस्ती इनके सार के, हैं? एक तो 24 घंटा में 2 घंटा बिजली दे हैं, वहीं कुचुर कुचुर काटा करिहैं आठ दाईं, ओकरे बाद इनके हम पूजा करी। अरे तुम्हें वही कुर्सी पे बैठा करंट तो छुआई नाहीं देहन। ये तो जबरदस्ती है आप लोगों की, सीधी सीधी जबरदस्ती है। नहीं साहब, इस बेचारे की क्या गलती है? ये सरकारी मुलाजिम है, जो करंट आगे से आता है वही सप्लाई आप लोगों को देता रहता है अपना। अब जब करंट नहीं मिलेगा तो कहाँ से करंट पैदा कर लेगा, हम नहीं समझ पा रहे हैं। आप लोग इस चीज को क्यों नहीं समझ रहे हैं? काहे तिल का ताड़ बनाने लगे हुए हैं? ई तोहरे लिए तिल बराबर समस्या होई माई बाप, काहे से तोहरे रुपया पैसा साधन सुविधा कौनो कमी नाहीं है। हमरे सबके लिए तो ई जिए मरे के सवाल है। और काव तुहसे कह देई, जैसा दिना भर मेहनत केहे के बाद रतिया में तो कम से कम चैन से सोवे के मिले, हैं? कि हमें सब रतिया भर बैठ चौकीदारी करी। अब दूसरी बात महाराज कि सप्लाई वाला शिगूफा तो बिल्कुल छोड़बे न करब हियाँ। काहे से मस्किनवा से 50-50 किलोमीटर के दूर पर बस्ती, गोंडा, अयोध्या तीन जिला परत हैं। तीनों के मुख्यालय पर 22-22, 24-24 घंटा सप्लाई रहत है। वहूँ तो आखिर सप्लाईया आवत है कहूँ से कि वो विदेश में लागत है। जब वह सप्लाई मिल सकत है तो गाँव वाले का बिगाड़े हैं? तोहार उनके कुछ सींग पूँछ थोड़ा लागत कि वह फाजिल मरकहा बाटे। यक्कै वट वहू दियत है और वह एक वट गाँव वालन के पास रहत है। तब ई एक पाँत में दुई भाँत काहे करम लपटियान हो? और ऊपर से एकर हवाला दियत बाटे कि सप्लाईया नाहीं रहत है। ई जबरदस्ती बात हुआ साहब। अब महाराज यस है कि 5 किलो गेहूं चाउर के जगह तू 2.5 किलो देबो तो चल जाई, वैसे कौनो दिक्कत नाहीं, हमरे सब थोड़े कमती में गुजारा कर लेब, लेकिन ई बिजुली सप्लाई कम से कम 10 घंटा रहे चाही गाँव में। यका तू दुइनो कान खोल के ठीक से सुन लियो ना, अगली बार यही बिजुली सप्लाई खरती वोट नाहीं दीन जाई हमरे सब, कौनो कर्मे नाहीं दियब, चाहे हाथ जोड़ के आओ, चाहे गोड़ जोड़ के, ना मन कहीं वो ले जाओ तू। ये वोट वाली बात को बीच में बार बार मत लाइए, इतना बता दे रहे हैं। कहाँ वोट दिए थे हमको भाई, हैं? जब वोट देने का नंबर आया तो साइकिल वाले को जाके दे दिए सारे लोग इकट्ठा होके। अब यहाँ बिजली नहीं मिल रही तो बार बार हमको वोट की धमकी दे रहा है। बिना मतलब की धमकी हमको बिल्कुल बर्दाश्त नहीं, इतना सुन लो अच्छी तरीके से। वाह लियो, अब यह सुनाई बाकी रहा। मने ये अपने मने सांसद बन गए हैं, बिना वोटवा देहे। हम पहले से कहत रहन कि इन्हें न बुलाओ, ये कौनो काम नाहीं करिहैं, खाली हमरे सबका उल्टा सुनाए जइहैं। तब यक्को बात तोरे सब मनबे नाहीं किहो हमार। घंटा है, तू तो चुप रहते यार, तो बहुत नीक रहा। बिना मतलब के रौना रोते रहत हो हरदम। अरे सबका कष्ट है, सबका सप्लाई नाहीं मिले से तकलीफ होत है, लेकिन तोहरे मेर केउ नाहीं, एकदम विधवा विलाप करे चालू कर दिया हर जगह। अब महाराज चाहे हमें सब तुम्हें वोट दिहन और चाहे नाहीं दिहन, तू सांसद बन गयो। यही से हमार कहब ई है कि जे वोट देहे है तेहुक तू सांसद हो, और जे नाहीं देहे है तेहुक तू सांसद हो। ऐसी स्थिति में यका कुछ बोले फुर्सत नाहीं पैबो। हमरे सब तुमसे कौनो लाल किला, ताजमहल, कुतुब मीनार नाहीं मांगित बा, 8 से 10 घंटा के बिजली सप्लाई मांगित है। अब यका तुहें करे चाही, यका करे में तुहें हर तरीके से सक्षम होए के चाही। अगर नाहीं सक्षम हो तो तू गलत कुर्सी बैठा हो, कौनो दूसर कुर्सी पकड़ लियो साहब। सांसद जी, ये लोग चोरी भी बहुत करते हैं भाई। हर गांव में 20-20, 30-30 मोटर लगाए देंगे, जैसा सप्लाई जोड़ो तैसा खच से लाइनिये बैठ जाती है। बिल्कुल चोरी में भी कौनो कसर नहीं बाकी लगा के रखते हैं। हर जगह कहूँ कटिया कनेक्शन, कहूँ मोटर का कनेक्शन, मतलब कोई बाकी ही नहीं है तरीका जौन आजमाते ना हो। ये तो बहुत गलत बात है सर, चोरी चकारी तो बिल्कुल भी शोभा नहीं देता। जब सप्लाई का सदुपयोग करोगे तभी तो सुविधा बराबर मिलेगी, हाँ? ये चोरी चकारी छोड़ दो भाई, साफ सुथरा काम करो। अब महाराज, यह चोरी चकारी के जिम्मेदार यही जेई साहब बाटे, पूरा 100 के 100 यही जिम्मेदार हैं। काहे कि यह तो मोटी पगार लेके अपने कार्यालय में एसी लगाए मस्त रहत हैं। ऑफिस से बाहर निकलना यन्हें कौनो भी हाल में गवारा नाहीं है। न यह बहिरे डंडियात हैं अपन ऑफिस छोड़ के, और न लाइनमैन साहब डंडियात हैं। ऐसे हाल में जौन ग्रामीण क्षेत्र के लाइन है, ओकर जिम्मेदारी गांव के बेरोजगार मनइन के ऊपर है। वह गांव भरे से 100-100, 200-200 रुपया उगहनी लगाए के अपन काम करत हैं। तो आखिर पियट तो सबके लगे है, और जब पियट है तो का भरबो जरूरी है। जब सरकार उनके कौनो तनख्वाह नाई मुकर्रर किहे बाय, वह अपन लोगन से लाइन दे के काम चलावत हैं। ई चोरी चकारी करावत हैं, बिना उनके इजाजत के केहू एक्कहु मोटर नाई चला सकत गांव भरे महिया। जका जका वह कहत हैं, रुपया लेत है, ते ते मोटर चलावत है। यही से एकर सारी सारी जिम्मेदारी यनही जेई साहब और लाइनमैन साहब के लगे बाय। ए जेई साहब, ई सांसद जी के सामने झूठ मूठ के आरोप लगाए के तू सती सावित्री बने के तो कोशिश करबे न किहो बिल्कुल। ना ये यहीं नाहीं बैठा रहिहैं, अब यहीं से जाबो करिहैं। अब यानी कि जाए के बाद हम कसम खाए के कहित है, हमार नाव है नंगा पांड़े, तोहार ऊ हाल कइ के तो छोड़ब ना कि बिजुली के नाव सुन के तोहार फूंक सरक जाई और काव कह दे फाजिल। अरे नहीं नहीं भाई, आप लोग ऐसा मत करिए, कानून को हाथ में मत लीजिए। दो एक दिन का हमको मोहलत दीजिए, हम प्रयास करते हैं, ऊपर से बातचीत करके कुछ ना कुछ इसका हल निकालते हैं, परेशान मत होइए। ठीक बा सांसद जी, यह आश्वासन के लिए बहुत बहुत धन्यवाद देत है हमरे लोग। साथन साथे एक बात और कहा चाहित है कि जैसे गाँव के मनई बड़े सोझ होत हैं, फाजिल खुराफात उनकर बिल्कुल आदतिये नाहीं है करे के। लेकिन अब जवन पोजीशन बा यह समय, या महन मरता ना तो क्या करता, करहिन का परत है, मजबूर है ना हमरे सब। यही से जितना जल्दी हो सके महन सुधार कर।